का सो विनय? हाँ भाई, बताओ। दुबे यहीं का? हाँ यार, लागत तो दुबे ना है यार। यार, ये तो फरुहा करत है। और ये तो यार, उ का गड़िया के नाम है? अरे, BMW लेके कहत रहे ना। BMW यार, लेके कहत रहेन। आवत आएंगे, देखा जाए का करत हैं। जयराम भैया दुबे, भैया जयराम। भैया, भैया। और भैया? ठीक है भैया। ई का बा यार, तू करत हा? अरे कुछ नहीं यार, तो एक्सरसाइज करत रहे, शरीर सही हो जाए। अरे यार, घामे में एक्सरसाइज करा जात हा? हाँ? नहीं यार, तई के हम कहे मान ला। अरे तो एक्सरसाइजो करे के यार कुछ टाइम होत है यार, तू फरुहा करत हा यार तू। अरे ये अपन कामा यार कि एक्सरसाइज हमके वैसे हो जाए। अरे तू फरुहा ले है यार? हाँ भैया, का भा? कहत तो रहा BMW लेके, जीप छोली है, फरुहा ले आ, खोड़हा खोड़हा। अरे का यार, तू फर्जी बात करता, फरुआ देखे? देखा था? अरे ऐसे जीभ छोला जी मनई, तू फरुहा ले चलत हा। अच्छा, एका कोने रखा, पहले ही बतावा कहाँ मुड़ जात रहा। अरे यार, है ऐसे टहरे घूमे, तू ही कब से हेरत रहे ना। और कहत ही यार दुबे यार, तोके शोभा नहीं, काहे गोड़त रहा पहले बतावा? गोड़त नहीं रहे यार। हाँ। हमार टमाटर लगाओ। टमाटर? टमाटर के भाव सुने है? हाँ यार, टमाटर तो यार बहुत महंग चला गा है यार। अरे, एक आध दू बीघा लगाए दे, BMW। अरे यार, एक दू बीघा यार, एक दू पेड़ तो यार, तू हाँ एक दू बीघा। अरे, हियाँ गोड़त रहे, हम कहे देखी सही गोड़ लेइ थी नाही, बाकी। अच्छा, तो ट्रेनिंग पे है। अरे यार, तोहरी ट्रेनिंग पे नाही यार, उठा से तो पेट्रोल टंकी का भवा? पेट्रोल टंकिया यार, अब काम लगा। यार, देखाते यार, कतौ ने सब तो यार, हमार धान लाग गवा यार। पता नहीं कौन हमरे खेतवा में लगाए देने यार। तो है यार, दुबे का बतावा जाए। दुबे, तू सब झूठिए बोले था का यार? नहीं यार, का हमका तो लागत है यार। का यार, एकदम से का अरे झूठ बोले? का यार, तू भाई। जब से आया यहाँ देखा तही, का झूठ बोले? अच्छा बतावा तो। तू का सही बोले बतावा? सब तो झूठ बोले है, कहा तही। जौन तोहरे बाबा इंदरवा खोदे रहनो, ई? ये? ई तो गड़हिया। अरे यार, तू जानता है गड़हिया तो का दिखावत, हम कुआं बताए, तू गड़हिया हमका दिखावत है। कौन वाला आटा है? कौना, कौना? ध्यान से देखा, जौन वह घर है। हाँ, नहीं दिखाता है ध्यान से, का देखबे? नहीं, नहीं, तई, तई दिखात है। अरे उ यार, कुआं ना है, कुइयां बेरी या। बाक से, अरे तालाब में जौन फरा थे, ओका देख लिया तू। उ कुआं आटे। अब फिर का बाटे उ? बताए तो यार रहा कि हमरे बाबा मैं उचार के धई देहे रहन, इहे उचारे यहाँ। हाँ? देखबे, हम तो पता चली पूरा गाँव का यार, देखे, सब गलत बताए यार। अच्छा, जा, ठीक है यार, हाँ, जा, अच्छा, का जनी का। हाँक के बहाई दे यार। अरे, कौनो हद होत है। चला, ठीक है। एक्सरसाइज नहीं कराई देते।